जवन बिजुली कटवा रोज काटत है बिजुलिया, काली माई ओका धरती से उठाई लेव। जवन बिजुली कटवा रोज काटत है बिजुलिया, काली माई ओका धरती से उठाई लेव। जवन बिजुली कटवा रोज काटत है बिजुलिया, काली माई ओका धरती से उठाई लेव। जवन बिजुली कटवा रोज काटत है बिजुलिया, काली माई ओका धरती से उठाई लेव। अरे तुहिन यहाँ बिजली घर के अधिकारी, तुहिन जेई का कहा जात है उहे है। हम्मे एक बात बतावा कि हमार सबके जीव ना आए, हम सब मनई न होई? मने गाँव में रही थी तो हमरे सबके जिए का अधिकार नहीं ना? जब मर्जी जब बिजली काट लेत है, आधी रात काट लिहा, भिरौकी रात काट लिहा, दुपहरिया काट लिहा, आँख बंद करब बज्र किहा, जैसे पहुड़ी थी तैसन काट लेवे। ई कवन बात होत है? मने गाँव वालन के जिए का अधिकार ना, केवल शहर में बिजली पानी देबे ना, तो वहीं से बिजली के बिलो रेवा करा। हाँ साहेब, ई बात बतावा कि काहे का गाँव वालन के अतना काहे बिजली के लिए परेशान किहे हा? कौनो काम हम सब सुचारू रूप से करे ना पाए। मने कुछ भी, अबे मिक्सी लगाए ला, कुछ पीसे लागा, जुरते लाइट चली जाए, एक धान पीस के धई दा, ऐसे छितरान धरा रहे, लड़के अइहैं लात मार के अड़ाए के चला जइहैं। और तो और, कपड़ा प्रेस करे बैठ जा, जुरते लाइट डिम कर देंगे या तो काट देंगे। बस भुलाए के तू प्रेस छोड़ के चली जाबू। अगर कहूँ गलती से साड़िन पर धरा रह गया प्रेस, चली गऊ कि बिजली चली गया है, और आई गई गलती से फिर साड़ी चपक जाए। नहीं, 10,000 का साड़ी हमार एक बार ऐसे नाश भय, केवल तोहरे जाती बस। आप लोग बड़े गुस्से में नजर आ रही हैं, इसमें मेरा क्या दोष है? जितनी लाइट की सप्लाई का आदेश हमको मिलता है, उतनी लाइट की सप्लाई हम करते हैं। कोई आदेश का पालन नहीं करते हैं आप लोग, हमें सब पता है। आप हम जनता का परेशान करत है सिर्फ बस। जौनी तरफ तोहार सबके घर रहत, वहरी बिजली चमकत रहत, चमचमात रहत है। जौनी ओरी आम जनता के घर है, वोहरी अंधेरा कायम के। जौने क्षेत्र में चाहत है ज्यादा बिजली देत है, जौने क्षेत्र में चाहत है कम बिजली देत है। कागज में 18-18 घंटा बिजली जलत है हमरे सबके हियाँ। अब बात कैली तो 18 मिनट सोझे ना चलते, लप झप, लप झप, लप झप। हे, सुनत है ना, लप झप, लप झप जोनी करत है, एकरे चक्कर में तो हमार सबके बहुते नुकसान होत है। एक बार ढेबरी जलाई थी, एक बार ढेबरी बुझाई थी, हैं? ई कौन तरीका आटे? मतलब बिजलियो ना सही से रुकती, वहू पर हवा लागत है, बल्बो पर लपर झपर करत है वो। हाँ, सोझे सोझे बिजली ना दे सकत जाते हैं? का समझे या तो सब पागल जानत है हमरे सबका, का अनपढ़ अनपढ़ है हम सब? अरे बहन जी, आप लोग खामखा मुझ पे नाराज हो रही हैं। हम लोगों के बस में इतनी बड़ी बात थोड़ी होती है। ये सब तो पावर हाउस से जो आता है आदेश, वो हम लोग करते हैं। आपको नहीं पता है ना, हमें जितना देर जिस क्षेत्र में लाइट जलाने का आदेश होता है, उतनी देर जलाते हैं। और रही बात लप झप वाली, उसकी जिम्मेदार आप लोग हैं। कोई हीटर जला रहा है, कोई इंडक्शन जला रहा है, कोई एसी चला रहा है। अरे, जितना लोड आपके गांव के लिए दिया गया है, उससे ज्यादा का प्रयोग जब आप लोग करते हैं तो लप झप होगा, और ओवरलोडिंग होती है तो लाइट कट जाती है। इसमें हमारा कोई दोष नहीं होता, हम बिजली के तार को पकड़ के लप झप नहीं करते हैं। मने हम सब बिजलिया के उपयोगो न करी तो बिजलिया आए काहे का है? केवल रोशनी देखावे ताई आए बा। शहरवा वाले तो हर चीजिया इस्तेमाल करत हैं, उनके तो नाई लपर झपर करते हैं। तो हमरे सबका इतना कम लोड के बिजली काहे दिन गए बा? हमरे सबका सिंचाई का जरूरत है, हमरे सबका रोशनी का जरूरत है, बल्कि गांव वालेन का तो ज्यादा रोशनी की जरूरत है। पूछा काहे का? सांप, बिच्छी, गोजर दुनिया भर का निकरत हैं, जब अंधियार रहे काट ले मर जइहें कि जीहें। तोरे सबका कुछ जान माल के वो है कि ना है? हाँ, हाँ, ई बात तो बिल्कुल सही कही जिज्जी, हम तो भुलाइन गए रहने बात का। दुनिया भर का झाल झंकाड़ गाँव में होत है, गोरू बछरू गाँव में बांधा जात है, तुरात है, दूसरे खेत चरत है साँड़। तब जब अजोर रहे तो मनई हाँक के हटाई दे या देख के चले, सांप बिच्छू से बच जाए। जान वान के फिकर ना है तोरे सबका, हैं? सोझे सोझे रहबे कि बताए दे हम सब अपने पाई जाई। हाँ, अब तनिको मेकअप यह गर्मी में कई ला जाओ, अतना पसीना यह तोहार सबके करम है। 1 घंटा पंखा चलत रहे, ओका उछिंद करे के बिना मतलब पंखा कूलर हम सब ले आई, लाए के ही तोहरे मुड़वा सब पटक जाबे। इसमें हमारा कोई दोष नहीं है कि आप लोगों का कूलर पंखा नहीं चल रहा है, सांप बिच्छू नहीं दिखाई पड़ रहा है। हम तो जो गवर्नमेंट के तरफ से ऑर्डर होता है वही करते हैं, उसके अलावा हम कुछ नहीं कर सकते, हमारे हाथ में कुछ नहीं है। हे सुना, अबहीं तक सोझे सोझे बतलाती रहन, अब हमार रूप देख ला तू। एहमा तोहार दोष नाई न, हम मानी थी, लेकिन आज तारीख से अगर बिजुली कटी आधी रात बिरात या खड़ी दुपहरिया, तो जवन ई खाए खाए भैंसा भा है ना, तू सोचत हवे तुहिन एक मोट है इस दुनिया में, तो गिर परब नहीं, पेटवा ओटवा तोहार फूट जाए, तुहसे कम ही ना आए ही। समझ में आए कि ना आए? सोझे सोझे गाँव में रहिले ना, तोहार ई पावर हाउसवा फूंक दे, बरी जाए। हाँ, और जानत है ना, जौन ई मुड़वा में चार बार लेहे हा, एक्को बार बचे ना, कुली बिन लेब यहीं। उखाड़ के लात घूंसा तरह बरसे सब मेहररुआ आए के लाठी एतना बजाउब ना कि अपने घर का राह भूल जाबे। अबे जनते ना तू हमरे सबका। और एक बात और जान लेहा साहेब, हमरे सबसे उलझे के गलती ना किहा, मजा ले के कोशिश ना करा कि जैसे हम सब कौनो काम शुरू करी तैसे बिजली काट दे। जितना घंटा हमरे सबका ऑर्डर मिला है बिजली के, जितने घंटा बिजली के आदेश पा हम सब वोट दिए ही, उतनी बिजली खपत हम सब करब, उतने घंटा हमरे सबका बिजली चाही तो चाही, नाही तो हियाँ से आपन बोरिया बिस्तर बांध ले, नाही तोहरे घरे वाले तोहार शकल ही न चीन्ह पइहाँ, तरा जूता परे। लगता है ये बड़ी चंडालिनी औरतें हैं, हमें यहाँ से चल देना चाहिए, नहीं तो ये मार मूर भी देंगी हमें। अब आपकी जो मर्जी करो, हम जा रहे हैं भैया, हमें जो जानकारी थी हमने बता दिया। करबे ना, कई के दिखाई देबे, हम सब कही थी ना, ठीक है ना? देख ले, आज संझा से देख ले, मजाल हो बिजली कट जाए, कट जाए तो फिर आउब यहीं पूरे गांव के मेहरुए जुट के। आप लोग गाली सराप मत दीजिए, जो होगा कोशिश करेंगे हम, सब सही हो जाएगा। जवन बिजली कटवा काटत है बिजलिया, काली माई धर के सुताए। तुमसे न बोले माई हमका बलाए लियो, काली माई धर के सुताए लियो। जनात है ना दखिनाही कि सोझे अंगुली घिउ न करे ना। देख लीन जा एक दुइ दिन ना इनके बिजली वालन के मूड़ फोड़ डारब। अरे जब एक आध अधिकारी पीटे जइहें ना, तो अगर इनके सबके हाथे में होए तब तो ये ठीक कर देइहें, और जब ना ठीक करिहें तो जब पिटा जइहें तो ये ऊपर के अधिकारिन पर दबाव बनइहें, तब मामला सुलझे। हाँ, हाँ, बिल्कुल सही कहू जिज्जी। अरे जिज्जी, एतनन से असर होइ गया होए। मनई होइहें ना, ते सुधर जइहें, और गोरू होइहें तो ना सुधरिहें, और ना सुधरिहें तो करे आगे कदम उठावा जाए। आजे ही अपने बड़े अधिकारिन का फोन कर देइहें कि गांव वाले मारे का छेके यहाँ, अपने आप ही मसला सॉल्व हो जाए। हाँ, सही कहत है रे। चला घरे, अब देखा जाए यह गांव में कैसे बिजली ना आवत। जवन बिजली कटवा रोज काटत है बिजली।